अर्जुन। हाँ। मारा भाई धक्का, जौने जंगल में सरवा खतम होइ गए पेट्रोल, न तो पेट्रोल टंकी कतौ पंप मिले यार, यही घामे में चलो दोनों जने हलाल होई, देखत रहता कौनो मिल जाते हैं ने, तो मदद मांग ले जौन बा है, यही हमार गौवा में रिश्तेदारी में न कौनो मिली है सरे, बड़ी बेइज्जती हुए जाने, बड़ी बवाल हुए। मने ये आवत है, उही से पेट्रोल मांगा जाए यार। ए भाई, ए। का हो? अरे यार, हमार पेट्रोल खतम होइ गया, रच के पेट्रोल दे देता भाई। पेट्रोल खतम होइ गया? हाँ। एक मिनट रुका। अरे है, देखा, पसीना के मारी हैरान होइ गया है यार, कतौ पेट्रोल पंप ना देखात, थोड़का दे दे भैया, जौन बा है, है देखा जाने, यही गौवा में हमार रिश्तेदारी बा, ऐसे पैदल घेरा, कौनो देखिए तो कहिए कि सरवा के पेट्रोल के पैसा ना देता, रच के मदद करे भाई। पेट्रोल खतम होइ गया ना? हाँ भाई। देखा, हम पेट्रोल हमरे में सिस्टम ना निकाल गया ना। अच्छा। लेकिन तोका एक उपाय बतावत ही। अच्छा। बदनामी बेइज्जती से बच जाओ भैया, जाने। अच्छा। एक नंबर तोहे उपाय बता, पहले साइड स्टैंड खड़ा कर दिया ना। एक तो बढ़िया पहले लकड़ी हेर ले, देखा, लकड़ी मिल गई, ठीक बा? लकड़िया से पेट्रोल भरबे का? अरे रुका, पहले बतावत ही। ए, देखा। अरे, ई का करत है भाई तू? का करत है? अरे, हवा निकालत ही। अरे ससुर, जौन बा है, पेट्रोल मांगत है तो हवा किथा भी निकाल देता हमार। अरे तो सुनबा ना, तू ही कहत है ना रिश्तेदारी बाटे, केहू आए बदनामी बेइज्जती होए, तो जौन पेट्रोलवा तोहार देखा खतम भए पे मनई केहू आए अब हैं, तो कहे जौन है 1 लाख के गाड़ी लेके घूमत आ, पेट्रोल डाले के पैसा ना आई बाटे, अब हवा निकाल देब ना, तो जे आए कहबा भैया पंचर होइ गए बाटे, तोहार जौन बनी बनाई इज्जत बच गया, जौन बहुत नरियात है जौन है, जा एकदम आराम से जा, ठीक बा? हवा निकाल दे, अब जे देखे कह दिए पंचर होइ गई बाटे। जा भाई, तोहरे नाई दिमाग में नहीं, हम देखा ना कतौ जौन बा, जौन रहा वो अब कितना गाढ़ चले। चला अर्जुन भाई, हलाल हो जाई। ते सरवा बड़ा हरामी रहा यार। मनैया जौन बा है, बहुत हरामी रहा है कि तोहई रोके है कि मनई। ना, तू रोके है। अरे मनई देख, देखे ना है, आवारा के नहीं देखा है। जय सरवा के जौन बा, जय सरवा के।